ई ख्याल तू अपने दिमाग से निकाल द्या, समझ में आए कि ना आए? का सोचत है तू कि जवन तू चाहबे वह करबे? हमरे रहते हुए ई तो ना होए वाला है। मने काल्हि तक तू अबे यह बात पर राजी रहू, आज रतिया भर मा कवन माछी पाद दिहिस, जवन तोहार विचार बदलि गा? जौने चीज ताईं हम 10 साल से संघर्ष करत रहेन, 10 साल से तोहरे बगल ना खड़ा होए पावत रहेन, रिश्तेदारी मा तू कहूँ हमका अंगुरी देखाए के ना बतावत रहू कि ये हमार मर्द हैं अपने सखी सहेलरी से। आज जो हम वह काम का सुधारे जात ही, तो तू मना काहे करत यह? आखिर हमहू जाना चाहित ही कि तोहार का विचार आवत है, का बात रहत जौन तू छिन छिन पर बदलत हू? हाँ, तो रतिया भर मा सोचन विचारन, बहुत कुछ जानेन, बहुत कुछ आगे पीछे सोचे के बाद फैसला बदलेन है। समझ में आए कि ना? तू जैसे हा, ऐसन हमें नीक लागत है। तुहका बार बार लगवावे कौनो जरूरत ही ना है ना। जवन 15-20 हजार रुपया तू बारे पर खर्च करिहो ना, वका हम्मे द्या, हम अपने खातिर गहना बनवइबे, जेवर। मने अब तोहार बेइज्जतिया ना होए, अब तोहका सब ना कहिहैं कि तकले के मेहरारू, अब ना कहिहैं गंजे के मेहरारू। अबे तक तो तोहार नाक गांव, जेवार, सखी, सहेलर, रिश्तेदारी, हाट बाजार कुल जगह कटी जाती रही कि हमका सब टकले के मेहरारू कहत हैं। अब जब हम बार लगवावे के लिए रुपया पैसा इकट्ठा कइलेहन और कौनो मेर डॉक्टर से बात कइलेहन, तौ तू अब काहे के हमें रोकत यह? हमरे ई बात अब ना समझ में आवत यह। अबे काल सुबेरे तू कहियो कि हाँ, हाँ, लगवाए ले बड़ा नीक रही। हम जौने दर्द से गुजरा ही यह बारे की वजह से, ऊ जे गुजरा होए वही का पता होए, तुहू ना जान सकतू। तू तो बोल के चारि बोलहन बगल करत हू मामला, लेकिन तोहरे बोले के बाद यह जियरा पर काव काव बीतत है, ओका हमार जियरे जानत है। जेका जवन कहे क होए, उ कहि चुका और आगे कहे। अब हम्मे ई फर्क नाय परत। हम तुहें बार न लगवावे देब, कुल रुपया हमका लावा द्या, हम जाई आपन सोनारे खिया, आपन गहना गीठी बनवाई ली, नाई लावा अपने अकाउंट में जमा कइ ली। तोहरे लगे कूदती होए त रुपया खर्च कइके त बार ना लागे, ना लागे, ना लागे। अब एक फैसला हमरौ सुनि ल्या कि अब हम बार लगवइबे, जवन पैसा इकट्ठा के वही से लगवइबे, हम अब बदले वाले ना होई। और अगर तुहका गहना बनवावे क होई, तो तू अपने भाई से रुपया मांगा, जवन हमसे 30,000 रुपया लइके गा, कहि के गा रहा सार 10 दिन में लौटाई देब। अब तीसरा महीना चलत है, मुँह ना दिखाइस, ना हर महीना यहीं लटका रहत रहा, हर महीना यहीं, महीना मा 26 दिन यहीं बितावत रहा, 4 दिन अपने घर रहा। 3 महीना होइगा, मुँह ना दिखाइस, मुँह में करिखा लगाए डोल रहा है। हमार रुपया फोन कइ दा, लावे तुहें दइ दे, और जा तू ओके गहना बनवाए ला। यह रुपया के तो हम बार लगवइबे तो लगवइबे। एक बात सुन ल कान खोल के, हमरे बापे भाई का बीच में घसीटे के कोशिश ना किहा। अबे उ छोट है, कमात धमात ना है, तुमसे न मांगे तो कोई और से मांगे जाए। और बड़ा बहनोई है, नौकरी करत है, तो इतना मदद कइ दिहा त कौनो नाचे गाए ना किहा। दुनिया अपने सारे का रुपया दियत है और मांगत ही नाय। तोहार भाई बहिन के तो अच्छी जबरदस्ती है, तू कहबू बार ना लगवावा और हमरे भाई से रुपया ना मांगा। ऊ सार पैसा लइके गा 10 दिन का कहिके, 3 महीना होइ गया, सकल ना दिखाइस। हम तो बड़े परेशान ही है माही, हम तो बार लगवउबे त लगवउबे, लगवउबे। का हो बुधई भैया, तोहार दुई परानी के तो रोज के राड़ होइ गया है। का झगड़त रहत है? नौकरी पेशा आदमी है, जाओ नौकरी पा, का मेहरारू से भिड़े पावत है? मेहरारू से कायर लोग भिड़त हैं। मर्द जौन होत हैं, वह मेहरारू झगड़ा बेरावत चलत हैं। हाँ, और का, जाओ अपने नौकरी पा, का मेहररुआ से रोज भिड़ा रहत है? आइ गया तुहूँ ज्ञान दिए। आज अतवार, अतवरवा कहाँ चला जाई? चाहत है कि रोज नौकरिए पर रही? अब इनका ना देख्या कि ये कितना बवाल खड़ा करत ही आए दिन। आज तक तो इनका ई शिकायत रही कि तोहरे मुड़े में बार नाय न। काका, तुहूँ देखे हा, कै झगड़ा में तू हमरे फैसला करे आया हा समझावे। सारा झगड़ा 10 साल से बारे खातिर होत रहा। सब हमका टकले के मेहरारू कहत, सब हमका गंजे के मेहरारू कहत हैं, हैं? मुड़छोलवा के मेहरारू कहत हैं, ई दुख रहा। यही बिना ये हमरे बगल फोटो ना खिंचावत रही, हमका साथे लइके कहूँ ना जावा चाहत रही। आज जो तोहरे समझाए के बाद हम रुपया पैसा इकट्ठा कइ के बार लगवावे के बात विचार बनाएन, तो काल्हि तक ये हाँ हाँ किहीं, आज इनका का जनी कवन माछी पाद दिहिस, ये कहत ही कि अब तू बार ना लगवइबे। यह कौनो जबरदस्ती है काका? जब हम इतना मेहनत से रुपया बचाएन और जौने चीज के ताएँ हम अपमान सहत रहेन, ओका हम अब काहे के न करी? हाँ दुलहिन, तू तो कहतिन रहिउ, अबे 15-20 दिन पहिले तोहार इनके बहुत झगड़ा भा रहा यही बात के लिए, फोटो ना खैंचवाए रहू बियाहे में इनके बगल खड़ी होई के, तो कहू इनके मुड़वा में एक्को बरवा है जौन इनके बगल हम फोटो खैंचवाए ली। सब कहत हैं तोहार मर्द बुढ़वा लागत है। तो आखिर जब ये समझाए बुझाए बार लगवावे के तैयारो होई गए, तब काहे तू अब बदलत यहा? हमरे ना समझ में आवत। देखो काका, तू ना समझबे बात का। बात ई है, जवन पैसा के ये बार लगवइहैं, वोका हम्मै दे, हम ओके गहना बनवइबे। दूसर बात ही ये, जैसे यहाँ जवन मेर हाँ, हमें यही मेर परसिंद हा। जेका गांव देश का 10 साल में जवन कहे के रहा, कह चुका, तब ये ना लगवाए जो हमरे ज्यादा शर्म लागत रही। अब ये काहे के लगवावत हाँ? अरे कौनो बुढ़वा थोरो होई गा हाँ ये, अबहिन लगवाए ले दा, कम से कम तोहरे बगलिया ठाड़ होए लायक तो होई जइहें। देखो, कुछ गहना तोहरे लगे होबे करे, तो कुछ दिन सबर करा, ओतना पहिरा ओढ़ा। एनहू के सिंगार आ जाना मूड़े के बार मनई के, जब मूड़े में बार ना रहत, केतनो सुंदर मनई रहे, बेकार लागे। आखिर बरवा लगवाए लइहें, तोहरे मर्दवा तो नीक सुंदर होइ जाए, तो बाद में गहना गीठी बनवाए लिहू। सुना काका, अगर इनका गहना बनवावे के होए, तो ये जौन है, अपने भाई से जौन 30,000 रुपया हमसे उधार लेके गा है, ओहसे बनवावे। हम जौन पैसा इकट्ठा के ही डॉक्टर का देब और बार लगवाइबे परमानेंट वाला, समझा कि ना? हम अब बिना बार लगवाए नाय माने वाला ही, एकरे ताईं चाहे झगड़ा करें, चाहे घर छोड़ चली जाएं। हमरा जिद ही कि हम बार ना लगवावे देब, ना लगवावे देब, ना लगवावे देब। दूनों जने ऐसे जिद पाड़ा रहबे तो का होए? आखिर कुछ तो फैसला करत जा। हाँ, चाहे तू उनके कहा माना, चाहे वह तोहार कहा माने। ई पड़ोस में रोज रोज के लाठी चलब अच्छा ना लागत, माहौल खराब होत है। हम वह पैसा गहना बनवाउब, ई तय है। इनका कहि द्या कि इनके भाई जवन पैसा लइ गा है, ऊ पैसा आवे, ओके गहना बनवावे, ओका मांगे। सुना काका, पैसा ऊ मांग के लइ गा है इनसे, इनके मर्जी से। अब जब ओकरे पैसा होए, तो वापस करे अपने मर्जी से। तोहरो बात सही है। खैर, तो काका, एक बात तय है, अगर हम रुपयवा ना बरवा में खर्च करे पउबे और ना बरवा लगवावे पउबे, तो हम उ रुपयवा खाता में जमा कइ लेब अपने, लेकिन ना इनका देब, ना इनके गहना बनवाउब, यह तय है। ठीक है, खाता में ये जमा कइ ले, वैसे हमरे आए, वैसे हमरे आए, चाहे जेबिया में धरे रहा, चाहे ये खतवा में धरे रहा, जब चाहब तब निकरवाए लेब, लेकिन बरवा में खर्च होइ जाए तो हम ना पउबे एक्को रुपया। हाँ, तो यही फैसला कइ लियो। जाओ बुधई भैया, मेहरारू सदा जीती, मेहरारू से कोई ना जीता। जा तू पैसा आपन खाता में जमा कइ आओ और सुख शांति से घर में रहो। जैसे इतना दिन दुखा सहा, वैसे और सहि लेहा। तो काका, ई दुख हम भूलब ना, एक बात यह बताइ देते। वो तो हइये है, जेहपा बीतत है, वह जानत है। चला काका, हियाँ से अब ये दो परानी सुलटाएं। मेहररुए ना अपने जिद के आगे कभो मर्दन के ना चले दी। यह कहा गा है, ये मेहररुए अपना चलावत ही, जब इनके ना चले तो कहिए मर्द बड़ा अन्यायी है। बात सही होए तो कमेंट में बताइए।